बप्पा हो, अब हम जाइत बा मेला देखा, आज शिवरात्रि हुए, जौन कहे रहे ओका सरसोईया काट आए हैं। अब ज्यादा तीन पाँच न किहो, पैसा हमें दियो मेलवा देखे। हमरे दोस्तवे कुल जात बाटे मेला देखे। कहो डलई भैया, तू कहत हो सरसोईया काट आए हैं, हियाँ बारे में तेल लगाए के पट्टा झारि के खड़ा भया हो कि दादा पैसा दइ दियो। आओ, ये सोटा रखे है, हम गए ना खेत में देख के आए बा कौन मेर सरसों तू काटि के आए हो दादा, उल्टा सीधा जौन काटि के धइ आ हो तू ना, चुपचाप से कपड़ा उतार दियो और हँसुआ लइके चलो खेते में। अब ना उ लाठी मारब, उ लाठी मारब, कुल मेला देखाई तोहार निकल जाई यहीं। और जौन पट्टा झारे हो ना, ई पट्टवा हम तोहार छील दियब अब्बे। और ना चलो, जब तक पूरा सरसों कट ना जाई, तब तक खेते में से हिलो भर ना। ना डलई तुहन लथियर के मारब, तोहार कुल मेला देखाई निकल जाई, जलेबी सब यहीं खवाई दियब तुहें अब्बे हम। ना चुपचाप चलो। डलई भैया, का भा तैयार होइगा? देखो, हूँ नया नया कपड़ा पहिन के आ है, हमने दादा से 200 रुपया लिहन है। अब चलो, अब चाट फुल्की दबाए के खावा जाई। काहे नहीं बोलत हो डलई भैया? डलई? करे झुनझुनवा सारे, तही डलई के तैयार किहे रहे का? अब्बे तुहूँ कही सोटवे से बजाइब और नाई चुपचाप भाग जाओ यहाँ से घरे। अबहीं डलई जात हैं सरसों खेते में कटिहैं कुल, जब तक सरसों कटि नाई जाई तब तक ये हिलिहैं नाई कहूँ घर से। और भाग जाओ सन्हे मना, इस जिलेबी और समोसा चाट पकौड़ी अब्बे हम ही खियाए दी थे अब्बे। ये जौन बार खड़ियाए हो ना अब्बे सब छिलके ही बोरा में भर दिया अब्बे, लइके जाओ घरे अपने दादा के दइ दिहो है। नाई भाग जाओ जल्दी से यहाँ से, चलो भागो यहाँ से, जाओ।